कोयर हम खियाई, पानी हम पियाई, चरावे हम लइ जाई, दीपावली आइ गे बाटे, दूनो जनी पथरी यहाँ बे। तोरा दिन पे दिन नखरा बाढ़त जाता है, तो दू जनी ऊपर से तू परेशान किया। रुका, इनकी बेटिन का छोड़। इनका सारेन का काम न धाम, दिन पे पकड़ के खटिया तोड़िए खाली। रुका, बेटी चोद, तुमका बतावत। उठ सारे। कोना मदद। बाबू तू, हैप्पी दिवाली बाबू। तोरे दूनो जने दीपावली का चाट डाली। भगवान कपारे चढ़ गया, देखात ना, ना तोका दू जनी का। और उठ के चल के सीधा घर साफ करा। तू सब तो ठीक है बाबू, लेकिन आज त्योहारवा के दिन बोला हमका। चुप। कहत ही बाबू, आज मेला या, मेला क पैसा दे दे हमका दू भाई का। चुप मारे दूनो जनी चला घर साफ करा, संझा क दूनो जनी मेला हम दिखा दे। ठीक है बाबू, पैसा नहीं देबे तो हम एको काम न करब। ए, चुप रहो, पैसा न देंगे बाबू ना, तो हमको तब सोई जाओ जा तुम। तुका दूनो जनी सोवत है। उठ जा दूनो जनी, चल के घर साफ करा। कुछ ना साफ करब हम, बहुत ना साफ करब। चल बे, चली भाग चली। उठाई जा रे धक्का तो दूनो का। का यार बाबू, गरमाए लगा था तनी तनी बात में। चला साफ कर दिए तनी। अब कमरा साफ कर, अलमारी झालर यहाँ लगा दे, हम लौट के आवत हैं। ठीक है बाबू, लगा देबा, लेकिन मेलवा देखे के पैसवा दे दे हमका दू जने का। आराम से झरिया यार, हमका अबे ससुरारी जाए के है। यार चला ना जाता भैया। बाबू यार, कानी कहाँ गए, चली पैसा कौड़ी ले ली, जाई ससुरारी सो आई। जाता ना भैया, लिया आया, ऐसे लड़कों को लिया आया अपने। चला नहावा जाए, बहुत साफ हो गया। आज मेला यार, चला नहावा जाए। हाँ, छोड़ा। ए बाबुआ, बाबू। बाबू, हमका पैसा दे, हम कमरा वमरा साफ कर दे, हम मेला जाते हैं। हमहू बाबू पैसवा दे दे, हमका ससुरारी जाए के, साइकिलिया कहूँ आज लाई ना जाया। पैसवा मांगे गए रहे बेटवा, लेकिन मिला ना है। त्योहारे के दिन बाबू नाटक ना करा करा। अरे त्योहारे कैसे ने करा था, हम जानत रहे ऐसे ने कर पाए। एक मारा हम पैसा धरे रहे, हम अपन मेहरारू लिया के लाओ, क्या जैसे लाओ। एक न एक दिन तोका कितना चाहिए रे नटवा? तोरे भी ना बचा के रखे। कहत रहे बाबू 1500 दे देता। अब चाचा लागी इतना चाहबे करी हमका। और सोचत रहे हमें कहीं ट्रैक्टर खरीद दिया, कहीं जेसीबी खरीद। तोहरे ताई दुई बोरा गेहूं बेच दे, और हमरे ताई का लो बे? चाट, चाउमीन, टिकिया, और जौन ई लंबा लंबा का होत है, फिंगर लाल लाल, एका ले आया, और गुड़े वाली जलेबी ले आया, का 3000 रुपया। अच्छा ठीक है बाबू, फिर हम जाते हैं, तैयार हो यार, तो पैसा हमका दे। मारू अंधियार का दू नन्हू बम्मा। उतरा हो नन्हू बम्मा, पहुँच गए। बेटवा अकेल गोला दगावे कहूँ ना जा, रुक जा, हम तोरे हम चलबे। बाबा हैप्पी दिवाली, बाबा हैप्पी दिवाली। हे बाबा, हे बाबा, या देखा छुरछुरिया लाई बंदर छाप, मारब गणिये बम होइ जाए। नीचे छुरछुरिया लगा देब ना, ऐसे आसमानों में उड़त चला जाबे। अरे, ननियोरम रखिए सीखे यहाँ। चल ठीक है, ई बताओ तोरे नानी ठीक ही हैं? बराबर देत होत रही? का? पैसा वैसा। हे बाबू, हे बाबू, माचिस रख के बीड़ी पिए थे लागत है। दादा गोला दगा ली। जौन आए बाटू ना 12-12 बजे रतिया घूम घूम। बीड़ी पीते रहे हम, बीड़ी पीते। चली जात जा सीधा। और लेसा दिवाली वाली। हाँ इसे। हक। बुढ़ौना सार बुढ़ापा दा बहुत छट जाते, कब बाड़ा महीन पहले मारब। कुछ ना कर, कभी छुट्टियाँ छोड़ा। दियाली ना चली रहे सारे ना, छुरछुरिया सारी छोड़ के तोरे गाड़ी में छुआ दे। बाबा बाबू लड़कियन के बिगड़त रहा बहुत, हम सुनत ही मुंह धोवत रही। कहो, साइकिलिया खड़ी के कहाँ चला गया तू? अरे यार बाबू, का करी, चला गए ससुररिया, सड़ुआइनिया बना रही मटर पनीर, हम खा गए, हमार पेट गड़बड़ान, वो आधा आधा दौड़त है। सारे तनी कमाई खाए होता, जरा ससुरारी चाप के खा लिया। तो यार ये नटवा कहाँ रह गया? बाबू तू उनका बहुत मन भड़काई दे, पैसा दे दे, वही कुलदीपवा के साथे कहूँ पियत हो, यहाँ त्योहारे के दिन ऐसे नहीं करता। हाँ, ये बहुत दोस्ती निभावत हाँ, हमरे बहुत रंज लागत है। देखे बाबू, देख ले इनका सहूर, इनका बड़ा भाई ही, बाप सामने खड़ा है, देखता लिया के लाए हैं दोस्त। हैप्पी दिवाली बाबू। अब बाबू जलेबिया ना पहुंची, गंगुआ खतवा भेजे रहे। भैया हैप्पी दिवाली। काका हैप्पी दिवाली। देखत हा बाबू, चिन्हत नाहीं ना, इनके दोस्त आए, काका हमका कहत हा, भैया तोका कहत हा, चिन्हता ही नहीं ना ये सब। का बताई अब इनका हम? चुप रहा राजू, मारे यहाँ हमार नाक कटाए हैं सारेन। ई भगेलुआ के बेटौना, सार खुद तो भगते रहत, हमरे बेटवा के भगावत रहत है। अपनो तो खराबो भवा, हमरे बेटवा के खराब किहे बा। ए बाबू, हमका जौन कहे के तौन कह ले, मगर हमरे दोस्त के कुछ जिन कहा। सबका आज दिवाली मनत है, एक रोज दिवाली मनत है। एकरे पिछवाड़े में इतना दम है ना, एक एक सड़क पर भाई, जो छोड़ा धाय धाय जात है। और जे एकरे आगे आ जात है, धाक से उड़ जात है। काका, हैप्पी दिवाली। ए बाबुआ, त्योहार एक दिन बोलते हैं ना, आज दीपावली है ना, देखत हा हैप्पी दिवाली, हैप्पी दिवाली के यहाँ लइ जाई, छुरछुरियो छोड़वा दी का हम? धाय धाय छोड़त बाबू। भैया, हैप्पी दिवाली। राजू बेटवा, लइ जाता इनका, देखित कितना धाँ धाँ छोड़त है। हम जात ही गदेलवा के देखी दियलियो लिए लेसे है कि ना। वो जाती है कुलदीप, वो जाती है, हट, हट, हट। काका, हैप्पी दिवाली। अरे बया जिन, चला छुरछुरिया छोड़वा देत ही। अब देख, आखिर बताया नाही कि हम देहे होते एक आध पाइप साले कहीं काम ससुरारी का चला गए। ए विकासा। हाँ भैया। आवा उठा। चला छुरछुरिया छोड़ावा जाए त्योहार एक दिन। भौजी के लाया कि नहीं? लाए है भौजी का। नन्नू आए का? सब का लाए। भैया, हम सुनी ससुरारी गा रहा। ससुरारिया त गा रहिन हो। तो जौने सड़ुआइनिया गा रहे, नंबरवा दे, हमार नंबरवा रुक जा, रुक जा, रुक जा, लड़बड़ाता तू। नंबरवा दे, हाँ। नंबरवा का दिन कानी कौन मसाला डाल के पनीर बनाइस, हमार पेट झरे लाग, हम भागिन अपने ससुरारी से। अकेले अकेले सड़ुआइनी खाते के पनीर खाबा, ता पेटवा पिराई घमाए। भैया, 65 ही मारे, हाँ, का लागत है? महकत यहाँ हमका। चुप रहो। दीन है, लेकिन हम जाने नाही दीन बाबू का। तोहन तो इतना पिए थे कि घरा हिले डोलत आवत है। हम ससुरारी से लौटी आइन, हम जाते ही पिए रहिन। ए नन्हुआ, लावा छुरछुरिया छोड़ावा जाए। आवा, चला छुरछुरिया छोड़ावा जाए हियाँ। अन सारे ने मोहारे के जलाए यहाँ, अन भीतरी जलाए यहाँ, अन हियाँ जलाए यहाँ। जैसन बाप वैसन बेटवा। रुका सारेन का बताई था बहिन, आज इनका पूरा छुरछुरिया गाड़ी में घुसेरी थी। बम दगाई है सब जनी, आज इनके बम दगा दी थे हम। अरे, तन्ना दोनों का है, दियाली लेस दे। अइया पड़ाका छड़ावत गया। जैसे बाप वैसे बेटा। गरम है, गरम है। यार, इनका सब जनी खेला निकाली, जो हमारी गाड़ी के नीचे खेला। बात रे बाबू, माँ दोस्त एक से बढ़ के एक बोला तू। ई का करता बाबू? अरे बचा ले। अरे। तू मिल गया ना एक साथ, हैं? नटवा कहाँ गा? करे, ता दोस्तवा कहाँ गा? बात रे बाबू, माँ दोस्तवा एक से बढ़ के एक गोला छोड़ा थे। आज मिल जाए सार, उही के मारब। अउ के बेटवा है? भगेलू के ना? उही के गाड़ी में गोली मारब। हमरे गाड़ी के नीचे गोला दगावा था ना? रुका, सारे के मिल जात बताई से। आ तुहूँ सारे, तुहूँ बताई था भाई, रुका। पहले ओसी निपट ली सारे से। बाबू राकेट छोड़ के भाग जात है। रुक जा, तेरी बेटिन के चौथा यार, तोका सब दिन बताई थी। अरे नटवा, कहाँ का भगेलू बेटा? चुप रहता बाबू ने के का कर माता। आज हैप्पी दिवाली अटे, तुहू ले ले छुरछुरिया छोड़ावा बाबू। अरे सारे, ले तू हमरे गाड़ी के नीचे दुई दांत गोला दगा। चुप रहा बाबू, त्योहार आ, ले छुरछुरिया छोड़ावा। ले। जा सारा आज ना ओका बहुत मारा बात, हम गोली न मारा ओका। कहत रहे बाबू, मार दोस्त का गोली छोड़ा, छर्र देख दगत है वो। छर्र से ना, आज उनका बहुत मारा, हम गोली चाप। चुप रहा बाबू, त्योहार आज मारे यहाँ बहुत बड़बड़ाता है, चुप रहा बाबू। तो गाड़ी के नीचे गोली दगाई है, पड़ाका दगाई है। आज हम उनके गाड़ी में गोली दगाई, देखा कैसे दगाई थी। जाए दा बाबू, ये रहन लौंडा यार, चुप रहा बाबू। लौंडा ही कहेगा बाबू, दोस्त है यार, काहे करना? दोस्त आटक गाड़ी के नीचे दगाई है। मिल गया भगेलू बेटवा, पीछे। ओ, पकड़ मारो जो, पकड़ भोसड़ी, पकड़ ले बहन के लौड़े, रुक तेरी बहन। हैप्पी दीपावली भैया लोगन, आप सबका हमार वीडियो अच्छी लगे तो लाइक करा भैया और शेयर कर दे और जरूर से जरूर सब्सक्राइब कर ला भैया। कैसे लगे हमरे बुढ़ऊ दादा? आप सब कमेंट में बताओ भैया। कैसे लागत है। और हमारी टीम आप सबको भाई फुल रोज डेली वीडियो देगी, रोज डेली। आप सब भाई ये सपोर्ट दिखाओ बस। भैया लोग, प्यार और सपोर्ट भाई बनाए रखा। हैप्पी दीपावली भाई लोग। दीपावली की ढेर सारी शुभकामनाएं हमारी टीम की तरफ से। ठोक के दाई लाइक सब्सक्राइब ठोक दीजिए। Like, subscribe.